अरे मोरे मैया रे मैया, दखिनाही, देखा तौ केतना कुल खजुरिया लटका बा, लाल लाल फरा बा रे दखिनाही। हमें तो देख देख बहुत लालिच लागत बा, मन कहत बा कब तूर के लइ जाई और खाई ली। काउ बताई, पहिले काहे नाहीं बताए दखिनाही? देखई में इतना नीक लागत बा, खाए में केतना नीक लागी और केतना नीचे नीचे फरा बा रे दखिनाही, देखत है, हमरे तो यकीने नाहीं हुअत बाय। हाँ, हमार बड़की जिज्जी, देखत हई, देखत हई दादा, केतना नीचे नीचे फरा बाय। औ देखत ही बड़की जिज्जी, कैसे लाल लाल लसा बाय। ई ललका के पिछवारे एतना खजूर लटका है, लेकिन कबो बताई नाई ललका कि हमरे फरा बाटे खजुरिया हमार। देखत ही बड़की जिज्जी, कैसे हइये देखा, तोरे हथवा लगा एक झप्पा कैसे लटका बाय। औ ये झप्पवे अगर तूर ले तो खाए भरे बहुत है बड़की जिज्जी, और बहुत मीठ है बड़की जिज्जी, एक ठो चीखे रहन हम, बहुते मीठ खजूर बाटे, तुम्हें का बताई अब हम। भला दखिनाही, ई पेड़वा कहाँ मिलत है हो? हमहू के मिलत त हमहू अपने ही पिछुआरवा लगाइत, हमरहू फरत। और देखत ही पेड़वा छोटे बा, लेकिन कैसे लसा बा दादा, सांस नाई बा, पेड़वा के पतिया नाई देखात है, दखिनाही देखत ही। हमरे तो देख देख यकीन नाई हुअत है कि खजुरिया के पेड़वा इतना बड़ा नाई हुअत है, ई कान के पेड़ इतना छोट के बाटे। और फरा बा देखो कैसे लसा बा एकदम से, और ताड़ वाड़ लागत है नाई निकरा है का, निकाल लीस ललकी, देखत ही कैसे फरा बा दादा, हे दखिनाही। हम तो कहत हई चलो तूर लिया जा, लइके जल्दी से भाग लिया जा घरे। तब का बड़की जिज्जी, तुरही खत्ती तो आवा गा है, तुरा नहीं जाई का? अब ये ललका ना दिए तो अलग बात है, हम तो तुरबे करा जाई। चलो तुर लिया जा, लइके भाग चला जाए। और ललका दोपहरिया में वहीं सोवत होइहैं हमार बड़की जिज्जी, जानी ना पइहैं। हाँ दखिनाही, तू सही कहत ही, चलो तूर लिया जाए, ललकी नाई जानी पाई। लेकिन दखिनाही, एक बात तू सुन लियो, अगर ललकी आयु गए तो तू अगर हमें आज फंसाए गई तो हम कसम से बताइत बा, हम खजुरिया धई के पहिले तुम्हें यहीं मारब तबे हम जाब बताइत। तू वही दिन हमें केस फंसा के भाग लिए रही और ललकी हमें केतना मारे रही बताओ, तू कल्ले से लइके निकल लिहू। अगर आज वैसन करी दखिनाही तो फिर जाने रही, तुम्हें हम छोड़ब नाई, इतना जान ले तू। अरे नाही हमार बड़की जिज्जी, वही दिनवा तो हम डेराई गए रहन ना, यही नाते भाग लिए रहन डर के मारे कि हमहू को ना मारे ललका। तू चिंता ना करो हमार बड़की जिज्जी, तुम्हें आज हम नाई छोड़ के जाबे। और आज अगर ललका आई तो दोनों जनी मिलके उन्हें मारा जाई। ठीक बा बड़की जिज्जी, चलो तूर लिया जाए अब, जल्दी से देर ना करो, नाई आई जाई उ ललकी हुए। इतना उ नाई सुतक्कड़ी, घोड़ा बेच के नाई सोवती, पर कुकुरे के नींद बा बड़की जिज्जी, अब जैसे खुटुर पुटुर हुई तैसे उठ के आई। हम तो कहत हई हमार बड़की जिज्जी, जल्दी से तूर के लइके भाग लियो। हाँ दखिना भतार काटो, तू वही दिनो ऐसे कह रही हू कि बड़की जिज्जी चिंता ना करो, ललका अइहैं तो दोनों जने मिलके मारा जाई। अब तू हमें फंसा के भाग ले रही, हमरे तोरे ऊपर यकीन नाई होत बा दखिनाही। और जाई भर ना तू आज, नाई तुम्हें रही पकड़ के मारब, जाने रही। अरे हमार बड़की जिज्जी, जवन बीत बिताई ओकर बात तोही उभारे रहा। अब ललकी सही आ जाई तो आज फंसबू, इतना जाने रहो। अब बदिया बत कहिया ई कुल हमें छाट लियो, हमें बताई दियो दादा, काहे ई बतिया उभारे बाटियो। चलो जल्दी से तूर के लेके भाग चलो, जान लेबे आई जाई। हाँ तो ठीक बा, तुम्हें बताई तो भुलाई गए, आज याद आई। चलो आज खजूर तूर के तब तुम्हें हम बताई थे, तू चिंता ना करो। चल दखिनाही, एक एक झउआ तो तूर लिया गए, अब लइके चल और डब्बा में कई के धई दियू और एक एक ठुआ सुबेरे पानी पियू। ठीक बा दखिनाही, बहुत फायदा करला खजूर। हाँ हाँ बड़की जिज्जी, सही कहा थी, डब्बा में कई के धई रही तो खराब नाई होई नहीं। और चलो लइके भाग चला जाए जल्दी से, कहूँ आई गे ललकी तब जनती ना, एको करम छोड़ी नहीं हमरे लोग के। कहीं इतना मेहनत से हम रखाई था तो लोग तूर तूर लइके जात ही हमार। आई गएन हम, आवे के नाई, अब्बा तोहरे लोग के ना हम डब्बा में खजूर रखाई थे, रुक जाओ। अब्बा तोहरे लोग के डब्बा में पैक कर दी थे आज, कचुआ के बहाई दिए ही और कुछ नहीं तोहरे लोग। ई मोटकी और ई दखिनाही दोनों मिली हमार जियब हराम करे ही। देखो फिर चौराहे पहुंचे, रुकी रही भागी भर नाई मोटकनो। आ ये दखिनाही ते तो भागी ना तो का, अच्छे लतिया भी तो बहुत चट्टी होई गया है। रुक जा हम आई गएन, अब्बा डब्बा में खजूर रखाई तोहरे लोग का, पनियो पियाई था अच्छे से, रुक जाओ। अरे हमार बड़की जिज्जी, जौने बात के डरे रहा उहे भय। आई गे ललकी, अब एक्को करम छोड़ी नाई हमार बड़की जिज्जी। कहत रहन तुमसे चलो, तब तू जात नाई रही, 1 घंटा लगाए रही। अब आई गई ना, अब एक्को करम छोड़ी नाई। सही कहा थी दखिनाही, तोहरे दोनों जनी आज हम सही एक्को करम छोड़ब नाई। और करम छोड़े के बात ना करो, आज तोहरे लोग के हम अच्छे लतियाई यही, अच्छे लतियाई। मने तोहरे लोग के यस मन बढ़िया है, यस नाई दीदम डर है कि केहू के बगीचा में, केहू के पेड़े से कुछ भी तूरे तोहरे लोग ऐसन शहंशाही निकरत हियो जैसे लागत है बस करो, तोरही लोग के पेड़वा हुए नहीं, मैं तो लोग के डर नाई लाग, आई झउआ ले ले तूरी के लइके निकरे जात रही कल्ले से। हम ऐसे नाई सूतीला कि हम जान ना पाई कि आवत है कि जात है। तोहरे लोग के हम अउते ही देखेन है, लेकिन सोचेन पहले तूर लिए तब हम कुछ कही। तोहरे लोग के यस मन बढ़िया है दादा, हाँ? हमार तो नरक होइ जाई तोहरे लोग के पीछे। काव काव हम रखाई जब तोह लोग हरदम चोरही तुरी रहती चट्टिनियो लोग। का रे दखिनाही, ई तो हमन के अउते के देखिस रे, तब तो हमन इतना बतुआने वो सुने हुई, तबे तो इतना ललकी भड़की बाय। ओ ये दखिनाही, हमन अच्छे से फंसियान, अब का करा जाई हो, कैसे निकरा जाए? आज एकर पारा हाई बा ललकी, आज बिना मारे हमरे लोग के छोड़ी नहीं, इतना जाने रहो दखिनाही तू। अरे हमार बड़की जिज्जी, हम जानत है ई ललकी के, ई बड़ी टेढ़ मेहरारू बा, देखत ही कैसे गुस्सानी बा हमार बड़की जिज्जी। काव कहत ही, लइके चलबू खजुरिया कि धई देबू? ई बहुते जोर गुस्सानी बा हमार बड़की जिज्जी। हे दखिनाही, चुप रहो। खजुरिया हम धई के नाई जमन देखत ही, हाथे भरे पूरा कटवे काटा गड़िया है। अरे खती तूरे है, बता। अब तूरे है तो लइके जाब नहीं का, भले पैसा ले ली है तो का से, लेकिन लइके जाब खजुरिया। हाथ पूरा घैयल होई गए जानी, इन्हें लइके जाब का भतार काटो के। का तो ये दुनो जनी खुसर फुसर बतुआत हियो, का बतुआत हियो? चाहे जितना बतुआई लो, आज हमार खजुरिया तो लोग लै नाई जाए पाइबू। आ तू मोटका भैंसियो नहीं के, तोहरे पेट और नाई भरला था, तबे तो मोटात हियो इतना। कान कहाँ जात है तोहरे, इतना खात ही भैंस का तो मोटात ही चोराए चोराए सबके। आई टिड्डहिया दखिनहिया तो इतना चोराए खाती के देही नाई लागत है। ओ खाली गल्ली गल्ली घूमा खड़ी केकर का फरा बा, चलो बड़की जीजी चोराए लाई चोट्टिन कहूँ के। अब कल्लन धई दे भाग जाए से नाई बे हम लतियाइबे करब तोहरे दुनो जनी के। ई दखिनहिया के पहिले, तोका दखिनहिया ना, तोका पहिले आज हम लतियाई दी अच्छे, तब आज एकर मोटकनी के बारी है, इतना जाने रहतन हम। हे ललका, देखो हमें ना मोटका मोटका बार बार ना कहो, तोहर कमाई ना खाए, नाई खात है, आपन कमाई खात है, जानियो। ओ, का बड़ी खजुरिया वाली बनी बाटी, इतना मेहनत से तूरे हई जब, देखो ती पूरा हाथ भर काटे काटा घैयल होई के, तो ले नाई जाबे, तुहे दई के जाबे का? चल दखिनहिया लेके, देखी तक का बिगाड़ लेती हैं ललका भतार काटो। के कह रहा तूरे के? हम कह रहे का जा तूर हमार खजुरिया, हाथ भर घैयल करो। अपने गजी तूरी, सोचे चराग लेके भाग ले, अब हम देख लिए तो जानत ही के लेके जाए देबे। कल्ले में रख दियो, जाए दखिना घुस के आ जाए, अब देखो आज के मन के हम का कही थे। दखिना ये तू कल्ले में धई के भाग ले, और ये मटका तो जब तक खाइए नहीं दो चार लात, तब तक काहे धरी है, तब तक ये सुधरबे नहीं करिए, लाते भूत हो, बातें थोड़ी मनी है। और तू खाए तो तू खड़ी रह, तू दी थे आज। हे बड़की जिज्जी, हम तो कहत हई चलो भाग चलो, और ना लइके चलो बड़की जिज्जी। अब हम भाग जाब तब ये कहबो कि फंसाए दिही, और तुम्हें हम कही ना चलो तब तू कहली हम नाई जाबे। काव कहती, आज चलबू कि आजो नाई जाबू? हाँ दखिनाई, सही जानी, हम आजो नाई जाबे। तू कहाँ तुरी हो, तुरी के हम दियन, हाथ भर घैयल हम करेन तो हम तो लइके जाबे कर, तू भागो जाओ वहीं। ओ, तू फंसाए तो हमें जाबे कहली, मन रुक नाई पाती, हम तो तू मार खा तो जानी, फंसाए तो भगबे करेली। अब जाओ, हम तो लाइब हम खजुरिया, ये दखिना जाओ तू, हम ई ललकी चाहे जितना आज हमें मारी, हम खजुरिया लइके आइब। हाँ, तो मटका तो ही मार खाओ, हम तो जाइत बा। हे ललका, हमें नाई चाहिए, हलो खजुरिया, हम जात बाटी। ये मटका नाई जाइए, ये सही नाई सुधरी तक दो चार लात नाई खाइए, हम जात हई, हलो अपन खजूर। हाँ, तो मटको तू बताओ, नाई जाओ, नाई रखबू मने तुम्हार खजुरिया, तुम्हें चाही ना, तब रुक जाओ बस। हले अब तोरे खत्ती हमार मुकवा तैयार है बा, रुक जाओ। हले अब तू लियो, एक लात जब तक लेबू नाई, तब तक थोड़ी सुधरबू। आई गए तू बचाओ अब मटका ना भैंसियो, बचाओ अब हमसे तू। बोल, बोल मटकनी, बोल भैंसिया भतार काटी मटकी, बोल। अइबे फिर, रुक जा, और एक ठो दीत बा तोका। बोल रे, काहे नहीं बोलत रे मटकनी, बोल, फिर अइबे कि नहीं अइबे कि अब और लात खाबे ते बताओ। अरे ललकी, जब ते हमें मार ढारे तो हम काव बोली, हमरे अवजिये नहीं निकलत रे, हमरे ऊपर चढ़ी है ते ललकी भतार काटी, उठ हमरे ऊपर, तब तो हम बोलब, लई लिए हमार जनवा, हट रे। हट हमरे ऊपर से, अब हम नाई आइब दादा, हट, नाई आइब, छोड़ हमें हमरे ऊपर से, हट रे ललकी, हट जा, नाई मरी जाब आज, हमार खिस्सा में यही खत्म होई जाई। तू मटकनो जब मार खा ली ना, तब इहे बात कहा ली नाई आइब, लेकिन पहुंची रहलू, आई अब की तब देखी, अब की हम पुलिस बुलाई, और तुम्हें वहीं लई जाब जेल में डाल दिए, तब तू मटकना सुधरबू। अब भागी जाओ, अब नाई फिर अब और खाबू तू। अरे ललकी भतार काटी, जिंदा रहब तब ना आइब, तब ना ते हमें पुलिसिया भेजबे, अब छोड़बे हमें तब ना हम जाई, छोड़ दादा हमें, नाई हम मरी जाब आज ही हम।